राते मार तीनों बकरी लखे रहू। जानती है, नया साल माहौल चलता है, गाँव लड़कियाँ इतना हरामी है ना कि ओका बेच खाए जाइए, जानू। ले खाए ले, बढ़िया मोटाई जा। 5 महीना बाद आवत या बकरा ईद, वही में बेचब तो का बढ़िया बढ़िया करेंसी मिली, लाइक बढ़िया उड़बे। अबे साले। और तोका सबका ध्यान रखे पड़े, नया नया साल आवत है। और गाँव में बहुत हरामी लड़कियाँ हैं, तोका सबका बेच के पार्टी कै लीहैं, ना काटिन के पार्टी कै लीहैं, कौनो है। बहुत रखवाली करे के पड़े। जय राम दादा। जय राम भैया, जय राम, जय राम बेटवा। जानता, हम सब नया साल में चंदा मांगत है घरे घरे से। चंदा छोड़ के चली गई, हमका का करी चंदा दे के? अरे दादा, चंदा मांगत है, तोका चंदा छोड़ के चली गई। रुपया? चंदा? हाँ। रुपया मांगत है? हाँ, हाँ। रुपया कहाँ हियाँ लेहे ही? अरे देखत है, गाँव पूरा टहर के इतना मिल के बाटे, नया साल के दिन पार्टी बहुत तगड़ी होए, जान लिया। बाल्टी दे दे। बाल्टी ना, पार्टी देबे। पार्टी? हाँ। खटिया बिछावे के ताई? का यार दादा पगलवाया, 500 रुपया दे, लाई चली पार्टी करी। मतलब मुर्गा खाए का, चावल आवल खाए के, एके सबके नौता है, जान ले, उहे पार्टी बोलत है। वही बाल्टी बोलत हैं। ए, पार्टी। पार्टी? हाँ। खटिया का है? हाँ, अरे खटिया पार्टी ना है। पार्टी दे का है। पार्टी? हाँ। तो सब बतौते का है ना सीधे पार्टी, तू तो कहता बाल्टी दे के है। हाँ, लावा दे कड़ी कड़ी 500 वाली। अच्छा ले बेटवा, 500 रुपया देब भाई। हाँ, हाँ, 500 के जरूरत है बा। लेकिन एक पूरा लौटे दे बाद में। का यार, चोटिया बनावा। तू, हम सब लौटे रे। अरे तो पैसो हम दे, तो रुपयो हमका न लौटे दे। अरे। लावा दे, अब जब इतना हो गया बा, आया बढ़िया से आए। ठीक है। हाँ। कौने दिन का? अरे कल आया है। कल है? कल 31 तारीख है तो। अरे चाहे जौन तारीख हो, पार्टी आके ले ले बस। अच्छा, पार्टी आके ले लेबे। हाँ, कै बजे, कै मिनट पे? अरे 2 बजे आई गया यार। 2 बजे? हाँ। रात में, दिन में? राती में। रात में 2 बजे का होई? अरे आई गया यार बस तू टाइम पे। अच्छा, टाइम पे? हाँ। रात में? हाँ, हम सब चलते ही फिर। ठीक है, चला बेटा। यार, उनसे बोलत बोलत हमार गटई बैठ गया है। गटई बैठ गए, लेकिन साला पगलवाए दिन रात ददवा, लेकिन साला 500 रुपया दे दे चंदा। हाँ, वो तो 500 रुपया दे दिन, देखा था, सब जने 20-20 से भर दे हैं, लेकिन 500 से देखा था, दे दे, चला काम भरे ददवा दे दी, तू सोचे हमन का दइहे बड़कनी बोटिया, एक मारा दे दिन दादा। हाँ, लागत था, लेकिन किसी उनके बड़कई। हाँ, आओ चली जाए। और एक ही खम्भो चाही। चला आदर्शो के बोलाइ ली। हाँ। ओहू से ले ली चंदा, ओहू के चली साथे लिया के मांगब ना तो देइहें। और ओके चली जोन एक ही बहुना बा, ओके ही मांग ली। अरे पहले चला आदर्शो तो बोलाइ ली। हाँ, चला पहले चला, आओ चली जाए। कहाँ आदर्श भाई, नया साल आई के ताला मार के भागत था, सोचत था नया साल के पार्टी न देख पड़े। अरे नाही भैया, जात रहे कहूँ और। कहूँ और जाता है? नया साल के आई के बाटे, पार्टी खाती ना चंदा ले आई ही। कितना दी? 2000 दे दे बस। हाँ, 2000 दे दे। 2000 ना ना भैया। तो कितना बा? 1000 है। हाँ, तो लावा, 1000 दे। ला। और हो दे दे 20-20 रुपया। ना ना अब। 20 रुपये का होइ गई? अरे होइ जाए, एक जान अब गुब्बारा उब्बारा कम पड़ जाए तो। बर्थडे है का जोन गुब्बारा कम पड़ गई सारे? हाँ यार। नया साल का पार्टी है, हुआँ मुर्गा बियर चले। चला फिर साथे मेरे सबके, तू चला चंदा मांगे। चला, चला, आओ, चला। आओ, चला। आदर्श भाई। हाँ। चंदा तो दे दे हा। हाँ, हाँ। चली ददवा खिया मांगे। हाँ, जोन ददवा है ना? हाँ, चार पाँच खसी जियाए बा सार। बहुत तगड़ी तगड़ी है। हाँ, तो बेचे होए कि जान पैसा पाए, आवा चला सीधा। चलो, वही हाँ, चला। लेकिन वो तो तगड़ी जियाया है। अरे, तो का कहती हम खराब जियाए बा, आवा चला। 5-6 हजार ले है। अरे, जोन दई दे यार। चला, अच्छा, चला। राते मार तीनों बकरी लखे रहू, जानती है, नया साल माहौल चलता है, गाँव लड़कियाँ इतना हरामी है ना कि ओका बेच खाए जाइए, जानू। लखे रहू मार तीनों बकरी, जे आए तुरंते धर भर लू, हाँ? ए दादा। का हुआ? का बा, एका ठोकता? खूंटा गाड़त है और का करत है? हमका चंदा चाही नया साल के, जानता है? नया साल के पार्टी होई चलती बा आपके गाँव में। तू सारे गाँव बहेला, जब देखा तब चंदा ही मांगे चला आउब्या। देखब्या बिजली बिगड़ी है तो ओकर चंदा मांगे चला आउब्या, और दुर्गा पूजा रहे तब चंदा मांगे चला आउब्या। यही का आड़े आड़े हमार ऐंठ लेता सब पैसा। ए दादा, ढेर ज्यादा न रोबा, चंदा ही मांगे आई ता मेहरारू ना मांगे आई जो इतना रोबाता। हमार मेहरारू मंगाऊ न देब तोहका। हाँ तो चंदवा दे द्या। हमारे पास पैसा वैसा ना बा, हम चंदा उंदा ना देब। अबे पार्टी करे लागा, जब मुर्गा बने लागे, तब तो कहबे, "लावा एक पीस हमहू के दे द्या।" तब ना कहबे। हम पीस ऊस मांगे ना, रहे दे तो, हम चंदा ना देब। सूंघत चला हुआ सीधा। हम ना देब भैया चंदा, हमारे पास पैसा होत हम तुरंत दे देत। अच्छा कि बकरिए दे दे। अबे साले। हाँ, उहे दे द्या, जब पैसा ना देबे तो कम से कम उहे काट के पार्टी होई ये बढ़िया नया साल के एकदम। बकरी के नाम लेबे ना, जौन लाठी मारब ना, तो वहीं भाग लेबे तुरंत है। अरे यार, तू चंदा दे, हम सब वैसे भाग जाब चंदा लइके, कौन जरूरत है तोका लाठी मारे का? तो हम चंदा ना देब ना, एक टाइम लाठी मारे तही। यार दादा, केवल तुहिन एक इकलौता ऐसा आदमी मिला है, जौन चंदा दे से इनकार करता। बाकी देखा यार, आदर्श भाई दे दिहन, दादा दे दिहन, दोनों जने चंदा दे दिहन। या देखा था, कड़ी कड़ी गड्डी मिल गई, अब हम जाते, सब कुछ आई ये सामान, संझक बढ़िया कटे, खावा जाए। और तंदूरियो आए। उनके सबके सरकारी नौकरी है, हम तो वही बकरी के सहारा जियत ही। और का तू प्राइवेट है, चार बकरी जियाया, जान लो हम सरकारी नौकरी फेल या, लावा दे, चली बढ़िया काटी। भैया ना बा, शांति चला जा ना भाई, एक आध लाठी मार दे भाई का भाई, अपने अम्मी से बतौबे भाई जाए के। ये हमें ऊपर चढ़ता है। जा, जा, चला ठीक है, जात ही दादा फिर आए। हाँ, जा। लेकिन आया ना खाए, ठीक है ना उता? अरे, हुआँ सुनहु आई गन तिनका खदेड़ ले। टंगिए तोड़ दे। हम आउब ना, जा, जा। ये चंदा के चक्कर में मार 2 बीघा खेत बिचाई गया, यहाँ चंदा मांगे। जब देखा तब चंदा ही मांगत रही हैं। दादा केतनी मजाल, चंदा मांगे गए, चंदा ना देन ना। हाँ, वो 2 रुपये दे देते, मसाला दो पुड़िया आ जाए। चला, 1 रुपया ना देना उनका, सीधा जानते हैं, वही पगला खेरा, वही पगला जौन काम करे खोए ना, उनके बकरिए रतिया में चोरी कइले, बढ़िया से पार्टी करा जा नया साल में। हाँ, धसूल दे, हो बीती। हाँ, चलो पहले पगला से मिल के आई। दिलवा तो ले ले बालू, अपना हाथ से सी लिखा। अबे साले। नया साल में एको लड़की ना मिले, बंटी बबली पी लिखा। ए पगला, हियाँ का करते हो? का करी भैया? एक काम करबे हमारे? कौन कमुआ है? ओका 20 रुपये दे, एक काम करे का, पहले पैसा ना पगला। हाँ। जानते हैं, जौन अपने गाँव में दादा ना आए ने? हाँ, हाँ, हाँ। जौन तीन ठे बकरिया ना जियाए हैं? हाँ। उन्हीं की बकरी आज रात में जानता है, तो ओका खोल के लावे का है, वहीं हमरे सब जहाँ आज पार्टी करब जानता, भुल्लन दादा के घरे में। अरे भुल्लन, हमको बुलाओ भैया। हाँ, तो ओका बुलाओ, बस तो ओका ये काम करे का है, उनका बकरी खोल के लाके हमरे सबका दे दिए का है। हाँ? ठीक है, आज रात के काम हो जाए। हाँ, तू हमरे सबके घरे न लाया, नहीं तो हम सब पकड़ जाब। हाँ। एक काम करा, तू जानते हैं, वहीं मकबूल चिकवा खिया कटवाई के एक ठी बोरिया में भर के सीधा लेके आया है। ठीक है। हाँ, हम सब चलते घरे फिर, हाँ? पैसवा? हाँ, ले ले ली। भैया, हाँ? पादे उदे हैं का, बहुत तगड़ा गंध आता है। का कर गया सार, वैसे पागल है, खात ना ने पादिन दे, कौन जरूरत है? चल, यहीं से गंध आता है। हाँ, चलाओ। चला जा, जा। जा, जा, नया साल वाला छो। पगला, आज ते आए, हमका नया साल मुबारक होए। जा, यहाँ से हमका सोए दे। जा, जा, जिंदगी में सुख से रह, जाते अपन काम करे। पार्टी में इतना अनियार कई दिन सारे, अबे तक कौनो अउबे ना करे। हम दोनों को मिलक भेजे ही कुक्कर लावे भी ना लाओ, तब तक हम चूल्हो बना दी। चल, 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 बहुत देर हो जाता है। यार, रातो होता है। और चल, हल्दी बना ले वाले। चलो, चलो, चलो जल्दी। चल, चल, चल। भैया ले। का चूतर घिसे लागे, का इतना तेल लगाए दे? ना। घिसे, घिसे गए ये। नाही, मेहररुआ से मजवावे लागे बढ़िया से। हाँ, चला, रखा। ले, ले, ये सब ले। हाँ, रखा ही। जा देखो, ये प्याज व्याज बाटे, लाओ, लाओ, जल्दी जा, जा। ले भैया, जल्दी। लाओ, लाओ, लाओ। लाओ, अगिया लाओ, पहली बारी, लाओ, अगिया लाओ, एका सब पकड़े रहो। पागल है, यहाँ का अगियो ना बारे रहा। हाँ। लड़ते रहो, रुक जा, पेजिया काटा, पेजिया ज्यादा जल्दी आना। जा, तेलवा पड़ गया। ये ला टमाटरवा। हाँ, काटा, हम सब काटा, काटा, काटा। हाँ, काटा, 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 जल्दी, जल्दी काटा। अरे, टमाटर दे। ये ला, हम काटी। ये काटा। हाँ। बस कर, बस कर, पकड़े बा। भैया, मरचवा ज्यादा ना डाया। का करे बे? मैं बवासीर भई बा। सारे बवासीर भई बा तो का करे आया ये पार्टी में? मरचवा ज्यादा ना डाया बस। हाँ, डाल देती हल्का चटकार रहे तबे तो मजा आए। ठीक है, ठीक है। जरत बाटे सार, पगलस मंगाए रहे बकरवो, अबे तक लेके उबे ना करे साला। कलछुल, कलछुल। हाँ, लावा। तो चलिए, किथे भी ना लाए, देखे भी ना। हाँ, रुका रहा। देखा, पगला सार अबे तक बकरवे लेके ना आइस यार, अनियार होइ गवा। हाँ भैया। यही बगैया में तो कहे रहन लावे का, कहाँ बाटन पता ना। ला भैया। अरे, कितना देरी लगाइ देबी? हाँ, कटावत की देर लाग गा। ये झोरा लाया? हाँ। ए, देखा, ए, हम एल्युमिनियम से झोला लाए हैं। पगला, ते दूर बैठ, हम सब बनावत है, बन गया तो तोका बोलाई। हाँ, हाँ, ठीक है। हम नहावा का है। हाँ, जा, जा, जा। बन के बाटे, चला बैठत जा, परसदी खाई ले। अरे पगला भाग। चला, चला, वही किनारे बैठा, परसदी सब जने खाई ले, चला। उतारी भैया? हाँ, हाँ, उतार दे। मुझे बड़कई। हाँ, ले, तोका बड़कई देत ही, ले। हाँ। अरे, यह बात ले। ले। भैया, हाँ, हमका ई वाली लगा दे दे। हाँ। दिन तो कल आई 2 किलो। चला। पकड़ ना ते, लेगा ना खा पावा। अरे, खाई ले यार। ले, पगला, खाई ले बढ़िया से। खाई ले। ये पगला लइका आइस, अगर ये न लाए होत दादा के चुरा के ना, तो खाऊ न पउता सारे। सही कहा था भैया। भैया, पिसिया दे दे, खिले के खत्म हो गया। अरे, हमहू कुछ छोड़ दे, हमहू खाई ली, हम कुकर में खाई ले, तू सब खाई ले, हाँ? ये हमका उ दे। 10 सारे तेरी दलिद्र की छाई करे। नया साल हमका लागत आवत तबे खाइन के पावत है का रे? हाँ भैया, सही कहा था तू। अबे दलिद्र खान खाते या, खाई ले जल्दी जल्दी। चोरी के माल खाए में भाई अलगे मजा रहत है। हाँ, ई तो हइये है बात। चाची सरकावा, चलब घरे। चला जल्दी। ए देखा सारे खाए खाए भाग गया था, बर्तनवा के माजे रे? ए बर्तनवा ना मजबे? हम ना माजब रे, खाए यारे खा चला जाती। जा सारे, 2027 में तोका सबका पार्टियो न देत सारे, भूखे मर जाए। का दादा के बहुत टेंशन में बैठा है? का बताई भैया, बकरी लखे ताई एक ठे कुकुर जिया रहे, हमार कुकुरवे गायब होइ गया बा। कैसे? अब हेरा ताई मिलतो ना बा, का बताई, पता ना कैसे गायब होइ गया बा। अरे का बताई काका, छान उठवा ताई हम मनई हेरे, अरे तू टेंशन में आ, तू छनियो न उठवा चल बे, जा तई गाँव में दूसर मनई हेरा। हाँ भैया, उठवा है ना तो। कहा बे, पार्टी करे साले दोपहरों ले सोवत हा, चले का मा छान उठावे। अरे सारवा। का बा रे? का बताई भैया, वही पगलक भेजे रहे बकरक गोस लावे भी ना, बकरक जगह सार पिलाई गोस लाए दीस। हमहू पगला नहीं बा, जोन तू मिला और पटियम खाए ने, उन्होंने पगलाना आया लेटा। चुप बे, भौं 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 करे सारे। खात के कहे हमका लंबा के पिसिया चाही। और खा लंबा हकनी, पगलक भेज दिन का सारे मारे सबका पगलवाए दीस। एकरे मतलब तू सब साले दादा बकरी जगह दादा कुत्तवे गायब कई देहे यार। अब भाई घरे छान उठावे तई बुलावे, दादा कहन हमार कुत्तवे गायब है। अरे यार, वही पगलक भेजे रहे साला, उ दादा कह रहे बकरिया लाए भी ना, उ सार कुत्ता लाए खियाए दीस यार। अब का बताई, चलते ही पगलक हेरे चलते ही, अगर मिल जाए सार न, वहीं वो पगला के एकदम मार डाल सारे, चलते ही हम। चला भैया, चला। जा हेरा, कमा लागता, छाने न उठे आज। का रे पगला, जिंदगी भर पिल्ला खिलाए और लायक पार्टी के दिन सारे बकरी की जगह हमरे सबका पिलई खियाई दे सारे। यहाँ पगला ये सब मिला। लागत आ भैया, पिलइयो काली काली रही, बकरियो काली काली रही, पिलइयो उठा ला बकरियो के सोच के। ई साला मारिस पगलवा सार, पिलई खवा के का सारे मार ही।